दहिजरा पतोह बियाह कर लेन। उन्हें सब बूढ़ा करवाई, हमार जिंदगी बर्बाद कर दी, हमरे लड़कन का अब कहाँ जइहैं हमार लड़कन सही में ललके। हम ऐसा ना सोचे रहे, हम सोचे रहे 10-15 दिन में सब सुधर जइहैं, लेकिन ये बियाह कर लेन। चुप रहो जीजी, हमार तोहार दुख देखा ना जाता है हमें। जब मन कहा था बूढ़ा के जग जहर दे दी, खाई ले मरिन जाए बूढ़ा चूढ़ा नहीं के। हमार ये मन कहा था ललकी हम जाए के मर बिलाई जाए। हम का करी थे ललकी, हमरे कुछ समझ में ना आवत है। अरे जीजी, जैसे बीते वैसे बितावा जाए, और का होए। बूढ़ऊ जान ले अपने सबके साथे यहाँ, नाहीं तो केहू ना आया है साथे। बूढ़ऊ राशन पानी देवाए देथिन बूढ़ा से। का करब राशन पानी लेके रे, हमार तो घर उजड़ गवा। हमार मन कहता हम चली जाई हियाँ से बस। कहाँ जाबू जीजी, छोट छोट लड़कियाँ अहाँ तोहरे, अबे बड़वारो ज्यादा ना अहाँ। एक बेटौना 10 साल के है तोहार, बिटिया 7 साल के है, कहाँ जाबू जीजी लइके उन्हन का? सुबहिन 4 बजे से कहीं जाइके धान लगवावा, और धान लगाई के सुबहिन से आइके बेहन उचारत रहे हैं, अबे तक बेहन उचारे, अब आइके तनिक बैठे ही, चार ठी मनई लाग हाँ खेते में। इहो ना कि चली उन्हन के नाश्ता पानी दे दी और चली देखे खेतों में कितना लाग है। ना बेटवा दिखाए पड़ा, ना अपना दिखाए पड़ी, ना बिटिया दिखाए पड़ी। हमहिन अकेले यही मारे खाती। हमार पतोहुन रही तो सब कई लेत रही दौड़ दौड़। केहू कहा के ना पड़त रहा, ना मनई करे के पड़त रहा। अब तो जीव बिया गया है, हमहिन अकेले करी या खेती बाड़ी में मरी कटी। बस सब बैठे बैठे खाए खाती यहाँ। ये बुढ़िया की वजह से हम हैरान हो गए। यह मन कहा था हमारे घर छोड़ के चला जाए कतौ। अरे, ये दखिनैया काहे आवती है खेतवा में? लगत है कुछ लइके आवती है। अरे, बड़ा भूख लागी है। ये मशीनी के खेते में बैठे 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 बस ये सब काम करत है। चला, आवती है कुछ लइके आए, खाई पी हम। अरे दखिना, आओ कुछ लाए हो कि ना आए हो? आओ बच्चा ले आए हो तो तनिक चाय पानी कुछ कर ले। सुबेरे 4:30 बजे से अभी तक हमका नाश्ता पानी कुछ मिलवे ना भवा। अरे बप्पा, का लाई चाय पानी? जिज्जी के ऊपर तो आफत फाट पड़ी है बप्पा। अरे का हो गया भैया? हम तो सुबेरा 4 बजे आए, कुछ ना भरा ना। का हो गया? का बात है लड़का? दखिना कुछ बोलबो? बप्पा, बड़कऊ जने, बड़कऊ जने बियाह कर लेन बप्पा। का कहतिया तू दखिना? ओ निरहुआ चूतिया गोड़ी बियाह कर लेस? ओका ई मजाल? अरे, ऐसे कैसे बियाह कर लेस? कहाँ बाटे उ? अरे बप्पा, हाँ, जानता है, बूढ़ा लइ गए उनका अंदर, नईकी पतोह पूजा पाठ कर दिया, आरती उरती उतार के अंदर लेके गए हम। बप्पा, हम का करी, हमरे कुछ समझ में ना आए। बता जीजी जब से आए हैं वो तब से रोवत यहाँ, जीजी के रोए रोए के हालत खराब भया। बप्पा, का करी हम, कुछ ना समझ में आवत है। ऐस ना होए जीजी कोनो गलत कदम उठाए ले बप्पा। यही बरे तोहरे लगे आए बप्पा कि कुछ तो बोलबे, चलबे घरे तो कुछ तो होए। हाँ, हाँ, चला। देखी थी कि दहिजरा पुतवा कैसे का बोलते हैं, घरे मेहरारू रखत दूसर। हमरे मोटकी पतोह होते हुए केहू के ना रखे देब हम घरे। अबे तलाक ना भा है, कानूनी कार्रवाई होए अब। देखी तो कैसे करत है। चला, देखी थे, हमरे पतोह कुछ ना है। चला बच्चा, चला। हाँ बप्पा, चला। अब हम ना जियब ललका, हम जात हई, हम कतौ कूद फान के मर जाबे, हम ना जीबे, हम कैसे रहबे? हमार दुइ ठी लड़का, हम कैसे जियब उनके देख देख के? हम ना जी पउबे। हम जात हई, हमार जिंदगी बर्बाद होई, हम ना रहबे हियाँ। नहीं जीजी, कूद फान के मरा ओरा जिन, बूढ़ो से बतावा जाए, बूढ़ो कोनो हल निकलबे करिहैं। और का, कूद फान के मर जाबे त लड़कन का का होई, छोट छोट हैं बेचारन। नहीं, हम जात हई, हम जात हई, हम ना जीबे। जिन जा जीजी, हमार सबके का होए, लड़कन का का होए जीजी, जिन जा जीजी। हम जात हई ललका। अरे हे जीजी, रुका जीजी, हमहू आवत ही, हम अकेले का करब फिर, हमहू आवत ही, रुका। आज जीजी कहाँ भागी जाती है इतना जल्दी जल्दी, का भा? चल देखे, ये चल जल्दी, बड़के जीजी पता ना कहाँ गए हैं, भाग गए हैं, कहती हम जाते मर जाबे कतो। चल जीजी। का जीजी, सही में? चला, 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 जल्दी चला। देखा पप्पा कहत रहे ना, जीजी के तबीयत खराब हुई जाती है। जीजी वो जैसे पागल हो गए हैं। उनका समझावत समझावत हम सबको थक गए, लेकिन का बोलते समझती ना है। चला पप्पा जल्दी। अरे बच्चा, चला, कुछ ना होए, चला जल्दी। हे भगवान, हम चाहत ना रहे कबो मरब ऐसे, लेकिन अब हम ना जीबे। हमार जिंदगी बर्बाद होइ गई। अरे हे मोटका बच्चा, अरे कुछ जिन करा हो, का कर दिया तू? ऐसे कदम जिन उठावा बच्चा। आवा, आवा, देखा ललका दखिनहवा बाटी, वा बाटी। अरे जल्दी चला, दौड़ा, दौड़ा। हमरे पीछे जिन आवा बप्पा, हम जात हई, अब हम ना जीबे। अरे नहीं, नहीं, तोका ई करे के जरूरत ना है। अरे मत करा ऐसे। अरे जिज्जी जिन करा, काहे ई सब करे जाती है? काहे आपे जान देब तुली है? अरे जे गलती करे ओका आपे जान देक चाही, तोका ना जिज्जी। अरे दखिनहिया सही कहत है जिज्जी, ऐसे जिन करा जिज्जी। अब हम ना जीबे, हम जात हई। देखा बप्पा, जिज्जी पनिया में जाती है। अरे नहीं मोटका बच्चा, जिन करा ऐसे काम, जिन करा बिल्कुल नहीं। हे भगवान, हम आवत हई तोहरे गोद में। अरे नाही बच्चा, ऐसे जिन करा, ऐसे जिन करा। अरे बप्पा, हमार हाथ छोड़ा, हम जात हई, अब हम ना जीबे बप्पा। अरे आओ रे ललकी दखिनहिया, जल्दी पकड़, जल्दी पकड़, नहीं कूद जाए, पतोहिया कूद जाए। चला जिज्जी, तोका हम सको मरे न देब, ऐसे कैसे मरे देबे? जे गलती करे है वो आराम से रहे, तोका तू ऐसे मर जाबू तो कैसे रहे चले? तोहार दुइ ठी लड़िका वो का होइ जाए, अनाथ होइहैं जिज्जी, वो तो दूसर शादी कइ लेहे हैं, तू इनका देखे के रहे, तू काहे पगलानी है? दखिनहिया सही कहती है जिज्जी। हम का करी बप्पा, काहे हमका बचावत हा? हम का करबे? अरे बिटिया, तू काहे आपे जान देब तुली हा? अरे हम बतावत ही ना, तू सबको चिंता जिन करत जा, हम बतउबे, हम सबके खबर लेबे। अबे हम मालिक ही घरे के, जिंदा ही। देखी तू पतोह लइके कैसे रहत है नाई। अरे हम देखी थी ना, तू काहे चिंता करती है? उहे तो जिज्जी, बप्पा सही कहत हा। बप्पा अपने सबके साथे है, तो काहे आप ऐसे कदम उठावत हैं जिज्जी? तो का करी बप्पा, सुबह से हमारा दिमाग एकदम खराब होइ गया है, जैसे लागत है सब हमरे केहू हइये ना है। तो हम का करी, हमार दिन को रात तो ऐसे लागत है जैसे हम जाए के कतौ कूद के मर बिलाई जाई बस, हमका कुछ ना दिखाता है बप्पा। अरे बच्चा, तू कूद वूद जाबू तो तोहार कौनो नुकसान ना है, लेकिन तोहार दुइ ठी लड़कियां अनाथ होइ जइहैं। जौन बाटी तोहार सास खाए के ना देइहैं उनका, और जौन बियाह कइके लाया वो ना देखा पिए का। तू सबको काहे ऐसे बौरात हा? चला हम बतावत ही ना, हम ही ना घरे में, हमार विश्वास रखा तू सबको, हम सब सही कइ देबे। हाँ जिज्जी, बप्पा सही कहत हा, बप्पा सब सही कइ देइहैं। चला तू। और कौन है जिज्जी? चला। ठीक है, चलत ही। सुना ललका दखिनहा, मोटकी का घरे लेके जा तो, हम आवत ही, हम आवत ही इनके सबका इंतजाम कइके। तू जा जल्दी इनका लेके घरे। ठीक है बप्पा, लेके जात ही। जल्दी आया हाँ बप्पा। हाँ, हाँ, हम जल्दी अउबे, हम उनके सबका इंतजाम कइके अउबे। तू सबको काहे चिंता करत हा? जा। हाँ ठीक है बप्पा, चला जिज्जी। आज सही समय में ना पहुँचा होइत तो हमार पतोह से हम हाथ धोइ लेते। अब चला तोका बताई तो बूढ़ा, कितना तू बनवास होइ गया है कि बेटवा के दूसर बियाह कइ देवे तू। अबे बड़की पतोह घरे में है और दूसर बियाह करवाए दू ओकरे रहते। हम तोका बताई थी कि दूसर बियाह का होत है। कब से मैं बोर हो गई थी वही सब कपड़े पहन के पहन के। मेरा तो हाथ पैर सब दुखने लगा था। इतनी भारी ज्वेलरी, इतना भारी भारी कपड़ा, तंग आ जाती हूँ मैं। रुको, अभी यहाँ पे कोई दिख नहीं रहा है, पहले बात कर लेती हूँ फोन पे, उसके बाद मैं बात करूँगी सबसे। देख लूँगी ये लोग जो बहुत अपने आप को लगा रहे हैं। मुझे तो मोटी औरत बहुत चालाक लगती है और उनके साथ दो औरतें जो रहती हैं वो भी बड़ी चालाक हैं। मेरा काम लग रहा है यहाँ पे होगा नहीं, लेकिन मैं पक्का कोशिश करूँगी। रुको तो, पहले बात तो कर लूँ मैं। हेलो, हेलो, कहाँ हो तुम? तुम्हारी आवाज़ नहीं आ रही है। मैं तुम्हें कब से कॉल करने की कोशिश कर रही हूँ, तुम फ़ोन क्यों नहीं उठाते हो? अरे क्या हुआ बेबी, सो रहा था, फोन साइलेंट पे था, तो कैसे फोन उठा लेता आपका? क्या हुआ, क्या हुआ? वो कहीं परेशान तो नहीं कर रहा वो लड़का? अरे तुम्हें यही बताने के लिए तो फोन कर रही थी कब से। हम लोग जो चाहते थे हो गया, हमने शादी कर ली है उससे। अब बस अपने काम को अंजाम देना है और यहाँ से निकलना है जल्दी। यहाँ के लोग बहुत चालाक लग रहे हैं। क्या आपने हमें बताया नहीं कि आप शादी कर रही हैं? ये तो गलत है ना, हमारे साथ धोखा कर रही हैं आप। अरे काय का धोखा? अरे तुम तो ऐसे बात कर रहे हो जैसे तुम्हें पता ही नहीं है कुछ। हम तो पहले ही प्लान कर चुके हैं ना हमें क्या करना है। ऐसा लग रहा है पहली बार हुई है मेरी शादी। हाँ तो मुझे पता है, लेकिन तुमने सही सही तो शादी नहीं कर ली उससे। सही सही शादी की होगी तो मुझसे बुरा कोई होगा नहीं। मैं आऊँ क्या वहाँ पे? अरे मेरी 2-3 महीने की आप मेहनत बर्बाद कर दोगे लग रहा है। बोल रही हूँ शांत रहिए, शांत रहिए, बस हमें अपने काम को अंजाम देना है और निकलना है। यहाँ पे बहुत शातिर शातिर लोग दिख रहे हैं हमें। तुम्हारी आज ही शादी हो गई है तो तुम्हारे आजू बाजू कोई है नहीं क्या, जो आज तुमने मुझे फोन कर दिया है तुरंत ही? अरे हमें पता है ना आप परेशान हो रहे होंगे, इसलिए हमने कॉल कर दिया है। और अभी कोई था नहीं तो इसलिए कर दिए। हाँ तो ठीक है, वैसे तो वो तो बोल रहा था आपके डैडी से मिलेगा, तो आपने किससे मिलवाया उसको? अरे, वो आदमी बहुत शातिर है, उसकी पहले से ही शादी हुई है, पता ही है। इसकी वजह से उसने ना जबरदस्ती मेरे से शादी कर ली है जल्दी जल्दी। वो अब मेरे डैडी से भी नहीं मिला, नहीं तो हम लोग को और परेशानी हो जाती। तो इसलिए जल्दी जल्दी हमने भी कर लिया। हम सोचे जब मौका मिल रहा है तो छोड़े क्यों, इसलिए हमने भी कर ली। नहीं नहीं, ठीक है, ठीक है, सारे काम प्लान के मुताबिक ही हो रहे हैं, तो आप प्लान पे लगे रहिए और आजू बाजू में ध्यान दीजिए, कोई हो ना। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, हम ध्यान देंगे, आप उसका चिंता मत कीजिए। अरे हे पतोहिया, हिया का करती है? अरे ई का पहिने हत है? आजे बियाह भवा तोहार, ई का पहिने है बच्चा? अरे केहू देखे ओखे गाँव घड़ी के मनई तो का सोचिहैं? अच्छा सुनो, मैं रखती हूँ, हाँ? मेरी वो जो सास है ना, वो आ गई है, अभी सुनेगी बात कर रही हूँ तो समस्या कर देगी। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, चलो चलो, ठीक है, बाय। हाँ, बाय बाय। और कैसी बतलात हया हो? आजे आऊ, आजे फोन पे लग गई हा तू। अरे किसी से नहीं, मैं अपने डैडी से बात कर रही थी। अभी आ गई हूँ तो उनको मेरी याद आ रही थी तो उन्होंने मुझे कॉल किया था। के आटे डैडी हो? कैसी डैडी से बात करत रहो हो? अरे मम्मी जी, वो डैडी मतलब मैं अपने पापा से बात कर रही थी, उन्हें हमारी याद आ रही थी ना। हम कभी गए नहीं हैं उनसे दूर, अभी शादी हो गई, हम इतना दूर आ गए हैं तो इसलिए उन्होंने कॉल किया था। अच्छा अच्छा बिटिया, पापा से बात कर तो ठीक है, लेकिन ई जौन कपड़वा पहिने है बहुत बेकार लागत है बिटिया, जाइके साड़ी ओड़ी पहिन ले तू, ई अच्छा ना लागत है, गाँव घड़ी के मनई देख लेंगे केहू तो बदनाम होइ जाए हमारे घरे। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, जाओ आप, मैं पहन लूँगी। अरे गजब के पतोह आया हो, दुई रुमाल के कपड़ा पहिने वाली, हमार बेइज्जती करवा दे लगत है। बुड्ढी कहीं की, आई है मुझे बताने कि मैं कौन सा कपड़ा पहनूं, कौन सा नहीं। यहाँ तो मेरा दम घुट रहा है, मेरा काम हो जाए बस, मैं यहाँ से निकल जाऊँ। आई है बताने कि ये मत पहनो, वो मत पहनो, दिमाग खराब कर दिया है मेरा। जब से आई हूँ तब से ये रस्म कर लो, वो रस्म कर लो, ये कर लो, वो कर लो, थका डाला है। और अभी मैंने थोड़ा कंफर्ट कपड़ा पहना है तो बोलती है, ये नहीं, दूसरा कपड़ा पहनो। तभी तो इसकी बड़ी वाली बहू इससे लड़ रही होगी, मोटी औरत हो। हाँ, ई के आ भैया, ई के खड़ा है, बड़ा मॉडर्न बिटियनी लागत है, हमरे घरे काव करती है? अरे मैडम, का बात है, किससे मिलना है तुमको? ये लो, ये भी आ गया मैडम मैडम करके, जैसे लग रहा है पहचान ही नहीं रहा है। अरे तुम पहचान नहीं रहे हो क्या? मैं ही तो हूँ। अरे बाप रे, ई का पहिन लू हो? जाए के साड़ी ओड़ी पहिना तनी के, साड़ी पहिन ले, नहीं तो मैं तो नाक कट जाए। कहीं देखा ई बियाह कई के लाए है निरहुआ, ई कौन सा कपड़ा पहिन के घूमत है? अरे चल तू हो, काहे हमारी बदनामी करवावत है, जाए के पहिन ले साड़ी ओड़िया। अरे हाँ हाँ, ठीक है, चल के पहन लूंगी। ऐसे तुम्हारी बुढ़ी माँ आके बोली कि जाके साड़ी पहन लो। अरे मैं थोड़ा अपने मन का नहीं रह सकती क्या तुम्हारे घर में? हाँ, तोहार नवा नवा अभी बियाह भा है, तो तनिक साड़ी ओड़ी पहिने रहा, काहे ऐसे बेइज्जती करवावत है हमारे? हाँ चलो ठीक है, ठीक है, पहन लूंगी जाके अभी। जिसको देखो वही आके ज्ञान बता रहा है मुझे। आवा हियाँ, बाहर खड़ी जिन रहा, नहीं मनई इहन देख लेंगे तोका। चला अंदर। हाँ हाँ, चलो आती हूँ थोड़ा हवा खा के। अरे नहीं नहीं, हवा खाए के जरूरत नाहीं है, यहाँ बाहर खड़े होके हवा खाए के जरूरत नाहीं है, चला अंदर हवा खाए लू। हाँ ठीक है, ठीक है, बोल तो रही हूँ, चलो आती हूँ। लागत है नकियो कटिया हमार जौन बची खुची है, एसी निक तो मोटकिन रही। जुबनियो लड़ावत है, उल्टा सीधा कपड़ो पहिनत है, लागत है बदनामियो करवाए। मेरा तो यही मन कर रहा है कि मैं अभी अभी ये घर छोड़ के भाग जाऊं, लेकिन मैं क्या करूं, मजबूर हूँ। मेरा तो दिमाग ही खराब हो गया है ये लोगों से, ये मत पहनो, वो मत पहनो, बुढ़ी आके बोल के जाएगी, ये आदमी आके बोल के गया। अब तो मेरा दिमाग ही खराब हो रहा है, लेकिन मैं क्या करूं, अब जब प्लान बनाया है तो पूरा ही करना पड़ेगा मुझे। आज तक इतनी शादियाँ की, कहीं पे इतना प्रॉब्लम नहीं हुई जितना यहाँ पे हो रही है। किसी ने तो इतना बोला नहीं होगा मुझे साड़ी ओड़ी पहनने के लिए। ये लोग कुछ ज़्यादा ही होशियारी दिखा रहे हैं। 4-5 दिन में तुम लोग की होशियारी निकाल दूंगी मैं। मुझे जानते नहीं हो तुम लोग। चलो भाई, साड़ी पहन लो। बोलते नहीं है, काम पड़ने पर गधे को भी मामा बनाना पड़ता है, तो अब वही करना पड़ रहा है मुझे। पता नहीं का भाई, पता नहीं काहे आज मना बहुत बेकार बेकार लागत है। हमरे बेटवा के शादी होइ गया है, अब कौनो टेंशनो ना है, तबो पता नहीं काहे इतना जीव बेकार बेकार लागत है, जैसे लागत है कुछ गलत होइया है। का करी हम, कुछ समझिन में ना आवत है। अम्मा रे, हम कब से तोका हेरत हई, तू हियाँ आके बैठी है। का भा, काहे इतना उदास भए हा? मुँह ना ऐसे काहे बनाया है? अरे बच्चा, पता नहीं काहे का घबराहट ऐसे होता है, जैसे लागत है कुछ बेकार होइया है। अब पता ना का होइया है, सब कुछ तो नीक ही होता है, लेकिन का बताई, पता नहीं काहे घबराहट होती है हमरे। अरे अम्मा, घबराहट ना होए। तोहार जौन नईकी पतोहिया आए है, देखू ना का पहिन के घूमत है। अरे भैया, इतना छोट छोट कपड़ा तो हम कभू ना देखे रहे हैं पहिनत। अरे बच्चा, ऊ देखे, हम कहे ओका जाके साड़ी ओड़ी बदल ले। अब बड़े घर के बिटिया आटे, कबो ई सब पहिने ना आए है, तो यही बरे पहिन ले है ऐसे। हम कहे जा साड़ी पहिन ले बच्चा, तो कही हाँ हाँ, जात ही मम्मी, पहन लूँगी। हाँ हाँ, हाँ, उ तो हमहू देखे थे, हम कहे, "जा भौजी, ई सब काहे पहिने है, जाए के पहिन ले।" त कहीं, "हाँ, जात ही पहिन लेबे।" लेकिन अम्मा, देख ओख ले केहू तो परेशानी होइ जाए, यही बरे लागत है तो हम मन उन घबरात है। नाही लागत है कुछ गड़बड़ हो गई है का, हमार मन बहुत खराब है। हाँ, चल तू अम्मा, हम चाय वाय बनाए के आए ही, चल के पानी वानी पिया जाए, चाय पानी तनी के। तू तो और यहाँ बैठे बैठे फालतू चिंता करत हो। हाँ बच्चा, का करी, चला चला चला, पनिया उनिया पी ले, महू चाहिए पनिया। सुबेरे से कुछ भा ना आया है, वो शादी उदी कई के आई गए, तो वही में हम बिजी हुई गए, कुछ कामे ना कर पाए। चला हम चाय पानी पहले कई ली, ओकरे बाद देखा जाए, जौन होइया होई होबे करे, और का, अब हमरे चिंता करे से थोड़ी ना रुक जाए। हाँ अम्मा, चला। पतोहू खाती देखा कैसे कहा दिया, हम इतनी बड़ी होई गए, आज तक हमका कबो जींसो ना डावे दिही गोड़े में। कहत रही, "नाही, अच्छे घरे के बिटियन पर जींस ना पहनती, सूट सलवार पहना थी।" अब देखा, आए है नए मॉडल के पतोह, काव काव पहनती है। जा अम्मा, जैसी हा तू। पता नाही काहे हमार जियरा लागत नाय है, का होइया है भगवान। जाए तो चली तनिक चाहिए ये पीन ली, जौन होइया होई होबे करे।